ए, आज के के कप्तान बनाई रे? आज हेके बना, बॉलरवा के। विराट कोहली के ना बनाई ना? ना। विराट कोहली के बनावा, वो अनुष्का के लिए परेशान है ना एकदम। हाँ, ये सही कहा था। उमेश यादव बना दी थी। हाँ, हाँ, बहुत चौचक चलत है इस समय। वाइस कैप्टन रहेड़ा की। हाँ, रहा। का रे? मियाँ खलीफा के वीडियो देखा था का तोने बैठ के? भक पागल सारे नहीं ते। अपने मतिन छिनरा समझे का हम्मे? आय? आजकल देखत ही बहुत ज्यादा उड़त है। हाँ, तोर गाँव में देखत है खूब चर्चा चलत है, तनी सुधर जियो, नहीं त पकड़ाबे ना, चपाई याद आ जाए कुल। चापा बाबा, भीतर होइ जा जाबे, तनकी मजाक का कह दिया जौन हउए त गाँव में चर्चा चलत है, मालूम दे तेजस्वी बड़का सीधा है, चल भाग। नहीं, चर्चा हम सुने रहे। चर्चा घंटा सुने है तू, अपन अपन काम देखत जा, दूसरे के चर्चा जिन जिन सुने। बनाओ के वाले बनाओ। देखा, ये बना। अरे, ये के बना? हाँ, बना दे बा, उमेश यादव बना दे, मार चली। चला। अरे, कौन के नहीं पतो है रे? भक सारे नहीं ते, ते ना जनते? नहीं। लकड़ू के पतो हो गए, उनकर बेटवा काल है बियाह कइ के आ है और परसों चला के सरवा कमाए। हाँ? लकड़ू बेचारू ले परेशान है एकदम। पागल है उ सरवा। और का? नहीं, नहीं, मेहरारू छोड़ के सार भाग के कमाए। और का, एकदम चढ़ी जवानी सरऊ छोड़ के चला गए, बतावा। जा ससुर पागल सार। सही कहत है। ओहो, भरी जवानी में सरवा छोड़ चला हो। चली लाइन लगाई के जान काम बन जाए। का कहे रे? का कहे? का कहे का? लाइन लगइबे? तोन्हन सारे बिना मतलब कूदे लागत है। ढेर उड़त है तू। ढेर उड़त है? चर्चा कुछ ज्यादा ही चलत है। हाँ। सुधर जो, सुधर जो, पकड़ाबे ना, याद आ जाए कुल। ज्यादा जिन उड़ा नहीं, तोहरे मम्मी के पटावे चालू चल रहा है, शांत रह, पकड़ाही चपाही सब सुधरे जाए। ओवर बोलत है, जाने? पता लागत एकर मतलब का? हाँ। ए, लगा दी, ये वाला? हाँ, ये। हमार टीम ज्वाइन हो गई। पहले एक ज्वाइन करा। एक ज्वाइन अरे, करिए। एके लगाओ यार। रुका रहा, रुका रहा। बदल दे। ए पुता, ये पुतला ले जा घर में। और हाँ, सुना तई, तई नाश्ता वास्ता बना, बहुत जोर भूख लग गई हुए। और वो साथ हमार पनिया गरमाए दो। ठीक है। अरे राम, पर थकाई लग गई सरवतगम। जय राम कक्का। जय राम, जय राम बच्ची। और का हाल बा? एकदम हाल चाल ठीक बा। तोहई ना चिन्हत है, के है? हाँ? हाँ। हमें नहीं पहचानता? अरे हम उमेश, इतना बड़ा करे आवत रहे जो तोरे जौन थैलिया में से पैसवा चोराए के लेके भाग जात रहे, 1-1 रुपये, 2-2 रुपये। हाँ। याद आए? अच्छा, अच्छा। हाँ। ओहे यार, तू तो बड़ा मोटाई है, वो बढ़ू गया है। का जिंदगी भर इतने बड़ा रहबे? और कक्का, का हाल चाल बा? हाल चाल एकदम ठीक है, वह दवाई लेके आवत है। तबीयत डाउन चलत है। पहले वहाँ तो एकदम चुचुक गा कक्का। सही बात है। अरे हम जब छोट के रहे तो एकदम चौचक हाथी के नाई शरीर रही, दहलत रहे एकदम। तू तो चुचुक के छुहारा होइ गया। का करबो, बुढ़िया रही तो ध्यान दे ओतने। तो खाना वाना खाए जने, खाना वाना खाते ही नहीं होबा, अपन जौन हो, वह सुरती निकार के चाप के मुँह में भर लेत होबे। खाए पिए जाए। कितना खाई, पतोह से मांगे में लाज लागत है। क्या कवन लाज पतोह से मांगे में? चाप के खाए जा जौन हो गई। ते लड़कवा तोहार कहाँ बा? लड़कवा गा कमाए। हैं? लड़कवा गा कमाए हमार। बड़ी अच्छी दोस्ती रही ओकरे साथे, बड़ा खेल खेली हमने जौन हो, कतौ अतिया पतिया, क्रिकेट मैच। हमहू चला गए जौन हो गए 4 महीना कमाई बदे, और कुल बिछड़ गए दोस्त यार आपन जौन हो गए। और कक्का? और का, ये बैठा रहे, आराम कर रहे हैं। चलती सोचत ही नहाब। बड़ी गर्मी बने। बहुत गर्मी बा। अरे सरवा, हालत खराब होइ गया थे, इतनी गर्मी, इतनी गर्मी। एक लोटा पानी पी के चले कक्का। हाँ। एक लोटा पानी पी के चले जौन हो गए अपने घरे से। अच्छा, अच्छा। और यहाँ तक आवत आवत जौन हो पियास एकदम तड़क ही गई। पानी मंगाई का बच्ची? अरे मंगावा कक्का, तो मजा ए पतोहू, तई पानी लेके आवा। आवत है। और कक्का, पैसा वैसा भेजत बा कि नहीं तोहार लड़किया? अब परसों गए, कैसे पैसा भेज दे? परसों गए है। ला बाबू। एने पनिया दे। कक्का, ई का थे? गुड़ ना हो? अरे नाही बच्ची, गुड़ 20 किलो मंगाई है, मंगाई का? हाँ, तनी मंगावा। ए पतोहू, तनी गुड़ लेते आवा। आवत है। आवा जल्दी से। राजा, काम होइ गए। कौन काम है बच्ची? अरे चच्चा, जानते हैं? हाँ। मैच लगाए रहे। अच्छा, अच्छा, मैच लगाए रहे। मैच से जौन है आवत ना, हमरे दिमागवा में ऐसा लागत है कि हम जीते ही वाला है। हाँ। हाँ, जीत गया तो मजा आइ गया, काम होई। चला भैया, जीत। गुड़ा खाबा तो? ना है, गुड़ा हम ना खाबे। हैं? गुड़ा खाली जे आवत ओके पानी पियाई थे, हम गुड़ ना खाई थे, हम अपना भी छेना खा रखे हैं। 20-20 किलो गुड़ खाली पानी पिया दे रखे हैं? हाँ, खाली 20 किलो पानी पिया दे रखे सबके। तब तो रोज आए। हाँ? ई काथी कक्का ना? हाँ। ए टू जेड। हाँ। चाहे जवन काम पड़े तो है ना, हाँ। हमें याद कर लेवा करा। आधी रात के हम खड़ा होई अब। चला, ठीक ना? बच्ची, ठीक बा। और जैसे अगर सुरती उरती की जरूरत पड़े ना, हाँ। हमसे बताइ देवा करा, हम आवत के दुकानिए पर से ले आवा करब। तुम्हें कतौ जाए के जरूरी नहीं है, ठीक बा ना? अच्छा बच्ची, लेते आवा करा तब का, लेते आवा करा। और दवा दवाई कतौ जाए के होई ना, हाँ। बताइ देवा करा, परेशानी न होवा करा। लिया के चलब दवाई उवाई के। ठीक है बच्ची, ठीक है, पनिया पिया तू, पनिया पिया। अच्छा कक्का, हम चलत ही ना। चला बच्ची, चला, चला। चल, तू आराम करा। चला। चलत ही हम, फिर आवा करब, ठीक बा ना? हाँ, हाँ। चल रे, जय राम कक्का। जय राम, जय राम, जय राम। अरे यार, का पतोहू, पनिया गरमान? ले आवत हई। लइके आवा, लइके आवा। अरे राजा, लकड़ू पतोह लाइन देत है, अब लागत पट जाए। जब तक न पटे, लाइन लगाए रह, पटाए छोड़ब। एक काम करी, अब संझा के फिर आई। अरे राजा। इतना नहवाए धोवाए देत है, तबो चर्राहिन चर्राहिन महकत हइन। पहले नंबर खसी लगे रहवा जिन कर तई, सटी रहवा जिन कर। टांग उठा के तोरे पर मूत देत है, गन्हाई लागत है। का काका? अरे का बच्ची? का करत है छेड़िया के लगा? ये ढील हेत रही है बकरिया के अपने। ढील पर यहन का? हाँ। फिर अच्छा। तू कहाँ जात रहा बच्ची? आ जात रहे उधरिया दुकनिया को रे, हमके तनी चली कक्का से पूछ ले के जन सुरती उरती न लेही। नहीं बच्ची, सुरती लिया रहे बाटे। हाँ, हमके बुढ़ापा एक सरुआ आदमी है भाई, मदद करे के चाहे तब हमके चली पूछ ले न सुरती उरती वो लिया दे दे सुरती। नहीं, सुरती भाई बाटे, जब कम बेसी पर मंगा ले तोसे। अच्छा, अच्छा। क्या लावे है? को कक्का? हाँ? खांसी वासी नहीं रखे है तो? खांसी हम रखबे नहीं करीत। खांसी सारे इतने बड़ा रही है, तबे बकरी के ऊपर डाँका शुरू कर देते हैं। बहुत अनुवादी होते हैं सारे, तबे खसी ना रखी थे हम। यार, अब ढीलिए हर दिन भाई। ए बाबू, तोहार कौन कौन कपड़वा धोवे के बा? हमार कुल कपड़ा साफ बा पतोहू, खाली हमार वो तौलिया कचार दू। जा। अच्छा। ई का थे कक्का? भतवनिया खाए ना आई गया का? अरे जाबे, टाइम बेला जा, वहाँ जाबे। तराजू नहीं तो टाइम बेला जाबे, सब वहाँ खाए पीबे ना, महू खाए क्या आवत है? आय? जाए टाइम बेला खाए लेन, वही बचे जौनो लबलबाए कुल आधा जूठ काट पीट ये कुल बचे, जाए खाए ले फरचा फरचा ताजा ताजा। सही कहा, चला जाई वहाँ। और का, जा खाए ले। दुनिया खाए में लगा तोहे खाली बचे है, जा खाए ले, चलते ही महू। चल जल्दी चला यार। हाँ, आओ। अरे, तैं क्या करते रे? हाँ? ये लखत रहे यार, जौन हउवे टिकोरवा चढ़ के तोड़ लेई क्या? टिकोरा तोड़त है? इनमें तो बौरो ना लेबा। टिकोरा तोड़त है तू? ए साली फराई ना आइबे। अरे। हवा देखा। ओहो, तबे तो कहत है। चक्कर चला था। तबे कहत है, कैसन अर्थिंग में खड़ा है। सुधर गया, हाँ। तो कौनो दिन बड़ी मरान मराबे तू। चपही है चपन ते। चल। चपबा? हमने ना चापब, जेकरे घरा करबे। अरे चापे जा। का चापी? भाई क्या रे? ज्यादा बोलत जात है। बोलत ना है, तोहार निगाह कहाँ तोहरे घरे खड़ा है? हैं? तोहरे घरे खड़ा है? केहू घरे खड़ा का करत है हुआँ? वो कचारत है ना। कचारत है ना, अपन काम करत है ना, हम यहाँ लखत है, वो लकड़ू कक्का जौन है, वहाँ यहीं उन्हें लिया, हम आवत है, पूड़ी खाए चलत है, भतवान। अच्छा, अच्छा। ज्यादा अच्छा अच्छा जिन करा, जा भाई मूड़ घसक जा, जनता ना जा, अपन अपन काम करा, चला, जन करा। चला, भाई, चला, फंसी है तो मूड़ इनकर सही हो जाए, चला। हाँ, हमने तो अपन काम करते, लेकिन तू अपन काम खराब कर दिया है। का हवई? यही कस खूटा नाई खड़ा है? का नामवा का? हमार नामवा जान के का करबा? अरे बताइ दे। अरे का करबा बतावा, नाम से का तुम्हें काम बा? सही बताई तो हम तोसे बहुत प्यार करी थे। तो ये बियहती लड़की बस रह गई है? कौनो कुंवार खोजे होता, सुंदर होतिन, बहुत अच्छी रहतिन, उन्हें से बियाह कैले होता, प्यार मोहब्बत जतौता अपन। अब ये रह गई, चली बियहती से करो, हाँ? सुंदर की बात करत हो? और का, हम क्या करबा? जितना लड़की हैं तोहरी की नाईं, कुंवार लड़की है, सुंदर ना है। अच्छा। और पतोह मेहरारू तोहरी की नाईं तो गाँव में कौनो हइये ही नाहीं है। अच्छा, कुल छोड़ा, मक्खन काहे कितना लगावत है, बतावा। बतावत है ना, हम तोसे प्यार करी थे। अच्छा। तोहरे ऊपर हमार दिल आई है। सही बताई, कसम से तू बहुत सुंदर है। छोड़ा भाई, बाबू आ जाए, छोड़बा कि नहीं? पहले बतावा, प्यार करत हो नहीं? पहले छोड़ा। नहीं, पहले अरे, बतावा। छोड़ा तो पागल हो गया। हट। अच्छा, अपन नाम बतावा। नंबर हाथ जाने के हमें दा हम। अरे, कहाँ? चला, तनी रासलीला हो। चला तो पहले। अरे का हो लकड़ू कक्का, भत्तवान खाई जाता का? हाँ बच्ची, भत्तवाने खाई जाते हैं। अच्छा, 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 जा खा ले, जा, जा, ई जा। कहती, खनवा सही बना बा? खनवा एक नंबर के बना है, कुल हम ही बनाए अच्छा, रहे। चितली खा ली हाँ, तब। जा, जा, जा। कहाँ जात है? भत्तवान खाए काहे के? भत्तवान खाए जात है? हाँ। उहाँ तोरे घर में काला कांडी होत हउए। काला कांडी? कैसे हाँ। काला कांडी? उमेशवा तोरे पतोह के पटावत है। चुप भोसड़ी वाले। उमेशवा अच्छा लड़किया बाटे, ऐसा नहीं कह सकत। हाँ? हाँ। ऐसा ना कह सकत? नहीं। चला दिखाई तो है। हम मनबे न करब, ऐसा हो ही ना सकत। ऐसे न मन, चला, चल। अरे, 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 अरे। बड़ा तेज तर्रार है, आज ही लाइन मारा और आज ही हाथ पकड़ लिया। अरे तो हो तेज तर्रार हो। अरे छोड़ा भाई, बाबू आ जाए तो कौन पगलान है, छोड़ा। चला आवा। चला देखा, चला। सही है, चला। चला। अरे। ई बना है। चल देख। देखा। देख। देख ले का होता, देख ले। यहाँ बच्ची, का होत रहा घर में? पूछा, पूछा, का होत रहा, पूछा। का होत रहा बच्ची घर में? अरे पूछता ने। हमरे पतोह संगे का करत रहे? का करते बताओ? काका, तोरे पतोह के अंग्रेजी सिखावत रहे हम, जाना। का करते? अंग्रेजी सिखावत रहे? काहे के अंग्रेजी सिखावत रहे? कितना तू का करत रहे? हाँ? ए रे, का देखा तारे के मरता काहे नहीं? नहीं है बाबू, अरे ऐसा। चुप रह, चुप रह। ए, एके मारो कुमला रे। ए! मारो कुमला। काट ना जी हाथ लगाए थे, जान था मैंने। अरे सरवा के मरता खाली कुमला खात है। मारो। ए बाबू, उल्टा सोचत है, ऐसा कुछ नहीं ने। हाँ? कुछ नहीं। हुआ का खड़ी हो, लम्बे खड़ी हुआ, यहाँ खड़ी हुआ, यहाँ। का करत रहे पतोह संग हमरे? बताओ का? कुछ ना करत रहे, का थे जो न। अरे का करत हमरे पतोह संग? ए कक्का, ये ऐसे ना माने, 100 नंबर फोन लगावा। अरे पहले का सारे टांग चीरा सारे के, 100 नंबर फोन लगाई। अरे मारा सारे के। ए, तोरे पतोही के हम पटाए ले आई और ले भाग जा, देख। अरे मारा सारे का देखा था, दौड़ा मारा सारे के, मारा सारे के।